वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। तूने मेरी पकड़ी। का रे सोनुआ? का बा? का रे सारे, तै काहे हमरे इज्जत के धज्जियाँ उड़ावत है? का मर्दा, तोहरे इज्जत के धज्जियाँ उड़ावत ही हम? अरे साले, तै हमें कतौ छोड़त ना है जाए आवे लायक है, और कहत है का तोहरे इज्जत के धज्जियाँ उड़ावत है? का करत ही मर्दा, हम का करत ही? का रे सारे, तै कौनो लड़की से बतियावे ले? लड़की से बतियाई ला? अरे सारे, अगर बतियौते ना, यहाँ वहाँ कुल कैसे गन्हात? अरे बाबू मर्दा, पागल है का? तोहरे इज्जत के साथे हम खिलवाड़ करब? सारे, हमें तोरे ऊपर तनिको विश्वास ना हो, तै लड़की के साथे बतिया सकत है। ना बाबू, ऐसन कब्बो ना कह सकित बाबू, अपन कसम खाए खातिर हम कौनो लड़की से ना बतियाई। कैसे ना बतियौते सारे, बिना बतियाए ऐसे हल्ला होइ बे? नहीं बाबू, ना बतियाई तो बात हमार माना, कौनो लड़की से ना बतियाई। सोनुआ, तै सही सही बता सारे, कौनो लड़की से बतियावत है? हमसे एकदम सही बोल, झूठ बोलबे जान ले बहुत मार मारब हम। हमरे ऊपर तो ना विश्वास हो? का सारे तोरे ऊपर विश्वास बा? हमें विश्वास हो तो हम ऐसे कही? हउआ झिंगना जातो, तुम बोलाई पुछवाई दे। बोला सारे झिंगना के पुछवाओ। ए झिंगन भाई, तनी यहाँ तो। का हो? हे बाबू, सारे हमें बहुत परेशान करे हन, कहा थन तै कौन लड़की से बतियावले, तनके इन्हें बताओ तुम कौन लड़की से बतियाइला? चाचा, पिंकिया से बतियावेले। हम जानत रहे जरूर ई सार केहू से बतियावला। और सरवा हमसे कहा था, झिंगना से पूछाई। पूछा सारे झिंगना, पूछा। सारे झूठवा का बोलते रे? पूछा। क्यों ना? अब वहीं वो घुरकत है साला, वो घुरकत है। सारा देश से जाए प्लाग।